उनकर एक चीज से नाम से फेमस है। का भैया? उनकर एक खसियो 2 लीटर रोज दूध देती है। खसी कहिया दूध देवे लगा? भाग जा का? हम ना रखेला। हम ना रखेला, जाने ना। 10 रुपया, 5 रुपया सुपार खाई गया है। आफत है भैंसा पड़वा मती। खाई गया 5 रुपया, 5 रुपया पेट्रोल डला, 10 का डलाए रहा होता, कम से कम चली हमसे। भाई बहुत तेज हफन आज चढ़ा दिए, चढ़ैया राजू जो है कि हाँफे लगे खुदे। हफबे न, खा पुकार और खा, तेल डलाए होता 10 रुपये कम से कम, पूछ आगे तक बढ़ा होई। ये बीच रास्ते में हम सब फंस गए। ई ना है। हे भैया पहुँचा बा, पूछ लिया जा नमवा ही है रे। हाँ। ए भैया, भैया, ओ, लागत भैया सदमे में हन का? ए भैया, भैया, अरे, ए भाई साहब, ए। भैया जागत है, जागत। अरे तनी खड़ा हो, यहाँ हो, यहाँ हो। ई बतावा, बोला। पलटूपुर है, हाँ? अरे भाई, गंगा ना, कुछ पलटे उलटे ना है क्या? गंगा ना मोई है ना? अच्छा, अच्छा, पलटूपुर है, हम कहीं कहा था कुछ, अच्छा। कताम पलटे खो। अरे भाई, अरे यार, देख, 10 मिनट बैठ, बतिया, 10 मिनट बैठ। आफत है ऐसे। का तकलीफ है? तकलीफ ई बात का है, हाँ। हमें जाए के रहा खंजाटी प्रसाद। कैसा चौका तक आप कई छन का खंजाटी प्रसाद? अरे यार, खंजाटी प्रसाद तो बातें ही मत करा करो। का बात हुई हो? अरे, कवन खंजाटी प्रसाद किहाँ जाबे? खंजाटी प्रसाद सोझका, खंजाटी प्रसाद लंगड़ा, खंजाटी प्रसाद, खंजाटी प्रसाद झिझिया। एमा में से कौनी के लगी सब? खंजाटी तो उलट के ना हन गा। अरे भाई, नहीं, हम सीधा वाले किहाँ जाए चाहत। जौन कहनी कि ऐसे सीधा कड़क कड़क रहता है। हाँ, भाई, सही पकड़ा है। अब ऐसे बतावे चाहत रहा, तू ऐसे टिहरी के नंबर एक। 75 नामे बता देबा, हम सब का जाना, हम सब खाली नामे जान के उनका उनकर बड़ा तारीफ सुने हैं। का? उनकर तीन गोड़ी बोकरी है। वो है ना, जे सोचते वाले की नाम है। तीन गोड़े बोकरी, तीन छिम्मिक बकरी है और उनका बहुत प्रशंसा है। तीन छिम्मिक बकरी है? हाँ, और उनकर एक चीज से नाम से फेमस है। का भैया? उनकर एक खसियो 2 लीटर रोज दूध। खसी कहिया दूध देवे लगा? राजू ने समझा ना क्या बहन? अब तक हम सुने रहे दुइये छिम्मी का बाजी तीन छिम्मी। अरे भाई, ये तो बताओ तुम खसीवा दूध देत है। का बात है? सुना फलाना, बकरिया जो उनकर दुहात है, हाँ। ये खसियो पियावत है। अच्छा, अच्छा। ऐसे यार बताती, तू हमसे का सोचत रहा है? दुधवा, दुधवा पी के मूत देत है का? हाँ। तो हमसे खसियो लेवा जात रहा का? नाही भाई, हम लेवे ना जात रहे। ई त बता दी है, उ सरवा 2 लीटर दूध पी के मूत देत है। बिल्कुल भैया, उन अपने लड़किया से ज्यादा ओके सर के सेवा करत है। तब भाई हम ले जाए कहाँ रखे ओके? तो बनवाए है? अरे हाँ, बनवाए है। कूलर फ्रिज लगवाए है? हाँ, हाँ, लगवाए, लगवाए। तुही लेके पेट्रोल डाला कर। इतना बड़ा तो सुविधा क्यों अपने घरे वाले के ना दे, चले खसी बकरी की सुविधा दे। हाँ। तू का जाना बतियावत है। उनकी के यहाँ जाके देखा, दू ठे नौकर ओकर सेवा करे। चुप रह फलाने। हमें जाए जब उनकरे घरा जाए बिन रस्तवा कवन बा? बैठ। उनके घरे जाबा? हाँ। कि उनके लगे जाबा? यहाँ से बाएं चला जा। ई ना। पहले सुना। सुना पहले। पहले हम का करें? हमार बात ये सुना। का घरा ना रहतन का? बतावत है मैं। यहाँ से घरे जाके सीधा बाएं मारा, ऐसे। फिर बाएं से फिर दाहिने, फिर 2 किलोमीटर जाए के बाद फिर दाहिने, फिर बाएं, फिर दाहिने, फिर, लेकिन वहाँ पर नहीं मिली। मिली ही कहाँ भाई? तो फिर वहाँ से जाए 3 किलोमीटर और आगे, फिर वहीं से लेफ्ट मार। रुका, रुका। वहू ना मिली। रुका। पीपर पेड़ है, वहू ना मिली। रुका। कुछ समझ में आवत हो इनका? ऐसे, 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 अरे ऐसे। भाई, हमें तो ऐसे, ऐसे करत है ना, घूम, घूम, घूमत है। हम तो गिर गया, इनके बतौते, बतौते। सुनत है, दिमाग और ओकरे आगो भी 3 किलोमीटर बतावत है। पीपर एक पेड़ मिले वहाँ। हाँ, हाँ, तब बताओ। तो पीपर एक पेड़ तर रुका जी। हाँ, तब कहाँ जात है? बतावत है, उहाँ न मिली है। तो वहाँ से जब पीपरे के पेड़े तर से निकलबा ना, दू ठे ऐसे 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 नारे के टिल्ला मिले। नारे टिल्ला? हाँ, तो बैरी के पेड़ है। अच्छा, पानी बहत है? हाँ। तब गड़िया पार होइ जाए, कपारे से उठाओ। दू जने हैं। हाँ भैया, हम भाई वो बा। केनाहू तोरे से उठवाए हैं? अरे भाई, तो आन संग है बैठे ना। अच्छा, अच्छा। तो दोनों जने ना लपट के गड़िया चक्का खोल ले। तू अपने गटई में लटका ले, तू अपने में। अरे भाई, केनाहू कम इंजीनियर चूतिया आदमी के लगे रुक गए यार। सुना भाई, इंजनवा जौन बचे ना, बंद ऐसे घर और के नहीं जाए आराम से। दे, नहीं के। कहाँ भाई, घर ये कौन बात बतिया था, हाँ? का भाई, का? भाई, चावल वहाँ से उड़ गया, चला यार। या बता, चक्का खोल के गर्दन में टंगवाई है हमसे। ए यार, हमें लगा तू ना बहुत बड़ा चूतिया है, जाने? चला यार। तो सुना पहले, कुछ डिस्टर्ब पैदल है। मेंटल। मेंटल ना? यहाँ बा, ए, ए, बैठे यार। कुछ ना, पागल हो, बांध मार ओढ़ दे, आओ। ए, यहाँ बा। बुलाए, भाग के जाते हैं। अच्छा। नहीं, नहीं, हम आवा, यार, अकेले। ए भैया, ए भैया, रुका, रुका, रुका। का बा भैया? कहा था, आधा बेचे होता भैया। अरे भैया, आधा बेचे तो लंगड़ ना हो जाए बोकरिया। अरे, केहू भैया अधिया दे के आधा पैसा ले ले होता है। अच्छा, अच्छा, अधिया वाली बात। हाँ। सही कहा था, देखिए पारी भैया, वही जुगाड़ा करे। ए, आ देखत है, पड़वा मतिन हाफत है, ढकलवा जे छोड़ के। हाँ भैया। पुकार खाए खोज। रास्ते भर भाई भगवान जाने हाफत किया है भाई। छेड़िया दुधवा ना पिया, काहे ना तुम? अरे, का बताई भैया, पुकार खाई दू ठे, का होए? डिग्गिया में भर लेवा करे, खाद लिखे भैया, एडवांस में कत्ता वैसे ढकेले करे। अब भैया तो आज जुड़वा लगाई जाई करे। आधा छेड़िया बेचे दे। हाँ, हमार जुड़वा लगा दिया। अच्छा, ये बतावा, हमें पलटूपुर में खंजाटी प्रसाद किहाँ जाए के बा? खंजाटी प्रसाद यहाँ मजे खंजाटी प्रसाद हैं, दूध प्रसाद हैं, मोथा पर प्रसाद खंजाट, तोरा प्रसाद खंजाट। अरे बाप रे बाप, ये गौवा में कुछ प्रसाद है, प्रसाद नहीं हो। अरे भाई, वो खंजाटी प्रसाद जौन सोझका है। अच्छा, सोझका प्रसाद किहाँ जाबा? हाँ, वही। अच्छा भैया, आए जाए दहिने होई के बाएं होई लिए। अच्छा। महुआ के पेड़ आए, जौने मजे के कोइया चुअत होई। हाँ, हाँ। उही में उनका घर है। ओहो भैया, महुआ में उनकर घर है? हाँ, महुआ के बगैचवा भैया, बगैचवा में। अच्छा, हमें लगा महुआ के अंदर में। हाँ, वह बगैचवा के अंदर में भैया हो भैया। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, ठीक हो भैया, हम चला जाते हैं। हाँ, ठीक भैया, जा, ऐसे जा, दाएं बाएं हो जाए। ठीक, ठीक। हाँ, राम राम जी, भैया। ठीक है भैया, जा। ठीक, ठीक। ए, सुना। अकेला जीव लगाए तू छेड़ी के दूध खूब पिए है, जा।